तू सरऊ ज्यादा बोलबा ना, तोका चार मनई बोलाए, तोर गँड़िया कुचवा देब, हो जावा सही, ठीक है? बोल जिन ज्यादा कहते, बंद टाइम डाल दे बस हम। मारी रे। Order, order, order. ई का ऑर्डर है? बोले के बाद कटघरे में आके बैठ के बोला। चला ठीक है, आवत है कटघरा में। और अब बुलावा विरोधी वाले के। विपक्षी पार्टी आवे। सैया टूटि गइल कमर करधनिया ना, सैया टूटि गइल कमर करधनिया ना, करधनिया ना, करधनिया ना, सैया टूटि गइल कमर करधनिया ना, सैया टूटि गइल कमर करधनिया ना। गजब तोर नखड़ा, गजब तोर नखड़ा, सांवर गोरिया, गजब तोर नखड़ा, सांवर गोरिया, गजब। अरे, का होत बा? कुछ ना होता है। हैं? हैं? अरे, घुमाऊ ससुर, वहाँ पट्ट से मारब। का होत बी? कुछ ना करत है, वीडियो बनावत है। तो वीडियो बनत बा? हाँ, वीडियो बनावत है। ऑर्केस्ट्रा खुला बा, नाच होत बा? नाही, कहते वीडियो बनावत है तो। भैया, इनसे पूछा, हम ना जानते। अरे, तो घरे के लाज, शरम, इज्जत का ख्याल बा? हाँ, तो का भा, के देखत है? उ गूंग है, उ देखत है, कुछ बताई ना पाए। ई गूंगवा कम जानते हो, चारों ओर जाके बताए, और देखत नहीं, लाइन लगी रोडे पे, देखा रोडे पे, देखा कुल सारे देखत हैं, तुम लखत हैं। आयो कमर हिलावे, करधनिया ना, हैं? आ तो का भा, सब तो वीडियो बनौते बाटे, हम बनावत है, कोनो बेजाय हो जाता का? तो वीडियो बनाए तीर मार देबू, नोट आ जाए, करोड़पति हो जाबू, हाँ? अब आवे चाहे ना आवे, हमार शौक बा वीडियो बनावे के, हम बनावत ही, अपन टाइम पास करत ही। तो तोर शौक बा तई बनाओ, ते हमरे बहनी का बेकार करत ही? उनका कहाँ बेकार करती हो? ओ खाली बनावत हईन हमार ना, बनवत नाहीं हईन। तो बनावत हईन, तोहार को देख देख सहुरवा को सीखे हो? नाहीं, उ ना सीखी ही। अते घुमा। हाँ? सरऊ भाग जाए ना सारे। भाग, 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 भाग। भाग जाए सरऊ। पागल गेगल ओंग ओंग बुलाए नाचत हूँ। हम बोलाए ना, वो अपने आँख देखत रहा तो का करी? तो कैसे आई है? कैसे आई है? चला आई है। अगर ये तू कमर ना हिलाए होतू तो का करे हुआ आवत? हाँ? तो का वीडियो बनाई बिना कमर हिलाए? मारी रे तो का? नहीं। हाँ? नहीं। नहीं, तो भाग, तो भाग, घर में भाग, घर में भाग। आई है ना, ना बर्बाद, पढ़े लिखे कि ना आई? जा, जा किताब उठाओ। पढ़ाई लिखे कि ना आई, आई है ना। वीडियो ला बनावाई। इतना। चुप रहो। ते मने रहबे? हाँ, और कहाँ जाबे? तो रहिए ना रहबे तो। तो कर रहा है, तो हमरे हिसाब चले, ठीक है? तो हाँ? चलत तो बाटी, कुल काम तो कई दे, खाना पीना बनाए दे, हाथ धो खलिया गए। वीडियो बनाओबी आज के बाद कि हमार बात मनबी? अब बनवत है, बनवत है ना। आय, आय मम्मी रे, आय। वीडियो बनाबू? आय। वीडियो बनाबू? नहीं, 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 ना बनाबू, ना बनाबू, ना बनाबू, ना बनाबू, ना बनाबू। ना बनाबू, ना बनाबू। तो कम मार खदेड़ जब तोहार भाई ससुर है ना, दुई बार हो चुका, तीसरी बार आए। और सरऊ बहन आई कहीं है, हमरे बहन की गलती ना होए, हमार बहन बड़ी सती सावित्री बा। आवे सरऊ, आज उनका बताई हम। तू नदी गाड़ू परगे, परगे हमका मरबो करत है। बोल जिन, बोल जिन, नाई बहन काट के फेंक दे तालाब में। ठीक है, गाड़ देब। और का कह सकत है तू? खाली, अरे, नहीं, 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 खाते जिन मारो, जिन मारो, जिन मारो, जिन मारो। अरे? जिन मारो अब। आ यही कमर करधनिया ना, ई करे आ यही ना। ना बनाऊबा वीडियो। तो वीडियो ना बनाबू, का ऑर्केस्ट्रा खोलबू, नाच नचबू? नहीं, नहीं, कुछ ना करबै। का कर बताओ? कुछ ना करबै। घरे काम करबे? नहीं। ना करबे? तू इधर कदा? मार देब ना। ना करबे रे? हाँ? करबै। तब का कहना करब? करबै, करबै, गलती से निकल गवा। गलती से निकल गवा। एक तो बाटू तू दो रची, दांत खुरपहा बा, बहरे निकलत दांत। तू टकलहाऊ बहुत निक कहा ना। बोल जी ने। हमार किस्मत खराब रहे, जौन तोरे संगे बियाह होइ गवा। कहते बोल जी ने। तू अरे तो, तू तो बोलवावत है। आय, आय। मार देब ना। यहाँ, बाहर क्या? बाहर, बाहर, बाहर। अरे! अरे! अरे, सारा बताई तुम्हारे। का हुआ ये? का चिल्लात है इतना? करे फिर आई तई? तू तो बुलावत है। भाग जा, जा काम कर, जा। जात ही। माई रे, इतना नदी गाड़ा बारिश ना टकलावा। भैया के लगे आज फोन लगाए के फिन बताए, फिन इनकर ना गाड़ कुचवाए ना, कहत का रही, जबई ना तबई मारत है हर बाते पे हमका। फोनवा ना लागत, कजनी कहाँ है ना, नदी गाड़े कुल धरे रहत हैं। लाग बाटे। जानता हो? हाँ, बोला, का हुआ? अपने इंडिया में गैस सिलेंडर बहुत ज्यादा होई बाटे, जौन ऊपरी पाथे बाटू ना, एकर लेके ना पाकिस्तान बेचा जाए। हाँ, तो का नाहीं सोचत हन, घरे के गोबर सोबर ले जाई, पथवा ले, सरवा ले, भेजवा दी, ढेर सारा पैसा मिले। अरे, ढेर सारा पैसा मिलबे करे, तू पाथे रहा, हम जब हवाई जहाज बोलवाब ना, अपने खेते में ही उतारब, वहीं से लाद उठे, वहीं ना ले चल पाकिस्तान बेचे आउब, हाँ? चलो, ठीक बा। हाँ, महंग बिचाबो करत हूँ पाकिस्तान में। ठीक बा, ठीक बा, ठीक। और का, तू पाथे रहा करा जमकाई के, ठीक बा? तू सरवा लेवा करा करा। हाँ, हाँ। फोन केकर आवत है? अरे, ये तो बहिनी है नहीं। हेलो। अरे मोरे भैया, नदीगाड़ा में बहुत मार मारे बाटइ। का भा बहिनी, का भा? जौन कि हवे बा टकलावा ना भैया, ई बहुत मार मारेस, आज हमें बहुत मारेस। अरे सरवा, भैया बाटे है, रुका तू टेंशन जिन ला, हम आवत बाटी, आज ससुर के फाइनल कर देबे हम। हाँ भैया, जल्दी से आवा, नदीगाड़ा एकदम बउराई गवा बाटइ। अरे बहिनी, बस रखा, हम पहुँचे। सरवा के मारे वो बीवा है बाटे, ये बहिनी के मार जाए हमरे ही। कहाँ चलबा ठंडी पालवा में? तोहका ठंडी चापे बा, चल जल्दी से भाई, मार जाए सार पगला। आज सरवा एकदम फाइनल कर देबे, ये तो उन्हीं रही है तो हम ही रहब। बढ़ गया है एकदम जवान। रोज के नाटक है। उतर, उतर जल्दी। बहिनी, कहाँ गऊ? कहाँ गा पगला सार? बुलाओ का? कहाँ गऊ? कहाँ गा? कहाँ बा? घरे में ना है भैया, उधरे गवा बाटे नलकवा कोरिया। कहाँ? वही नलका कोरी गएन, हमें ससुर इतना का मारे। सारा चर्बी हम उतार देबे इनकर हम। अरे पहिले पूछ लेता किथे बदे मारेन हा। पूछब ना, हम खाली मारब सारे। लाठिया कहाँ? लाठी ला, लाठी ला। वो चल, बाटे, वो चल, ले आवा, मारे आवा। हमें। इंग्लिश दारू नहीं, मुझे देसी दारू चाहिए, गोर मेहरारू नहीं, मुझे करिया मेहरारू चाहिए। अब आज मार दे इनका, आज एक मारे सही हो जाइए और रोज रोज नाटक खतम हो जाए। और आज कपड़ा और धो दे लूगा, ओकरे बाद ना फिर झंझट छूट जाए। अरे हे, हे, काहे के बारे में मारे बहिनी का? का भा? बहिनी के हमरे काहे के मारे ताई? तो बतिया सुनबा पहिले। हाँ, सुनाओ। इनकर गलती है तब मारे, ठीक है? कवन गलती ऐसन कर दीन जो ससुर रोज मारत हा, आज तीसरी बार है तोहार। तो हमरे पागल कुकुर ना काटे, उनका फालतू मारब, ठीक है हम? काहे के मारे कहते बताओ, कबो धन जिनकर हमसे। तो रील बनवत हन, ठीक है? अपने तो बनवत हन, हमरे बहिनी को लेके बेकार करता ही ने। तो रील बनाब ससुर कौन गलती है? ये पूरे दुनिया बनावत बाटे है। तो चला ठीक है, रील बनाब अच्छी बात है ने? हाँ? तो लेकिन जो है जाके ऐसे कमर हिलावत है, ऐसे पूरा पेट सेट खोल के दिखावत है और पूरा नाचत है रोड पे, पूरा हमार गाँव जवार चौराहा सब देखत बा। ये अच्छी बात है? देखा ना, तू जिन देखा, तू आँख बंद कर ले अपन। हाँ, तो मान ला हम ना देखते, ठीक है, हमका शौक ना लगे उनका डांस देखे मोटका के, ठीक है, हम इनका डांस ना देखे भैंसियों के। ए, पूरा गाँव दिखावत है, गुंगवा हमरे गाँव के गुंग है पागल, पगला अपन डांस दिखावत है, पगला ऐसे, ऐसे, ऐसे नाचत बा। तो नाचा देता ससुर, काहे ते मारे का मैं बताऊ? ससुर मार ना कपार फाट गया तहार भाई। तो रील बनावा अच्छी बात है? हाँ। तो रील बनावा अगर अच्छी बात है तो अपने मेहरारू बनावा। टकलाऊ मारब ना, चंडर दग जाए तोहार, समझ गया? ससुर सहूर ना, उल्टा सीधा बोलता, मेहरारू को अपने बनवाई हम, हाँ? गजब महंग मिर्ची लाग, तोहार मेहरारू बनवाए तो काऊ थे, तोके बड़ा गुस्सा लागत बा, अब हमार मेहरारू बनाए तो हमको गुस्सा ना लागे? हम कहा थे तोका काट ही ना ससुर। ए, चुप! फालतू जिन बोला, ठीक है? तू अपन मेहरारू ले जा, चाहे जौन करे, हमार मेहरारू हम चाहे जौन करी। ससुर बियाह कर दे, चाहे जौन मन हो तवन, जब मन हो तब मरबा ससुर तो, हैं? जब मन हो तब मरबा तो, हैं? ससुर आजे फैसला होए तोहार, आजे फैसला हो, चल तोका हाई कोर्ट लिए चलब हम। तू तो अपने मेहरारू तू ना चाहू, हम अपने मेहरारू ना चाहू। नाचे चाहे जौन कर, तै मरबे का बताऊ? तो काहे के मारे? हमार मेहरारू है, चुप रहो, चुप। अरे देख, डांटा तो मरता काहे? कैसे बोलत है, देखत है? बात है ससुर। लेके चला इनका। तू मरवावत हऊ ना, दुकान तलाक दे दे अब। हाँ, तलाक सारे तै क्या देबे? चल, आज हाई कोर्ट चलता है, हम खुदे सारे तलाक देब ससुर। तू हाई कोर्ट जाबा, हम सुप्रीम कोर्ट जाबे। हाँ, चल, जहाँ मन हो तहाँ चल सारे। जितना ससुर तू दहेज लेहे बाटा है, जितना रुपये पैसे लेहे है, 10 साल सजा कराओ, पूरा रुपये गहना दे सारा माल, चल। बियाह करिए, बात खत्म, तू अपने घर हम चाहे जौन करे, फिर मेहरारू साथे। ससुर नहीं, जवान कर, तू। अरे काट दी ना, मार फेंक दे। चला जल्दी से। आवा मोटका। चला। बिट्टी रे, ए बिट्टी, आ तो। हाँ, बुला ले, पूछ ले बिट्टी से। हाँ, बोला, का है? बताओ, केकर गलती है, इनका का करे मारे हम? तहार पगलेटऊ, तहार कुल गलती है, भौजी के नासे मारत है। सुना ससुर, सुना। तो रील बनाओ, अच्छी बात है। हम कहा थे टकलो फोड़ देबा है तहार। तलाक होए, बस फालतू बात नहीं। हाँ, तो ले लेतन तलाक, पूरा गाँव भी मेहरारू रील बनाओ। या, गुंगवा एक बार। अच्छा, ई मारस पागल ना? ससुर गुंगवा बतावत बा। सरऊ भाग जाए तो काटो सारे, भाग ऐसे। कहाँ जाए भाग के? ससुर। चल सारे, चल सारे, ते कोर्ट में चल। चला आजे लड़की। तलाक करवाओ। चला, चला, देख ले हम। बैठ, बैठ। चला। काहे जने बैठ के चल पाए, का घोड़वा के पैदल चल सारे, चला। पैदल चलता है, नसी तो टाइट होए भाई। चला, काम डरात ही। अरे चला, चला। का झगड़ा करता है? आज चलबा हाई कोर्ट में, हवा टाइट होए तोहार। तो तू हाई कोर्ट जाबा, हम सुप्रीम कोर्ट जाब, ठीक है? ज्यादा बोल जिन ना भाई, पीटब तोहका हम। और तू, तोका जौन अपने गोराई बहुत घमंड बा ना, हम आज तलाक लेब और भैया ने तो करिए मेहरारू से बियाह करब, करिए मेहरारू से। हम बताई ना, तोरे लाए ना, न करिए ही रहे, न गोरकिन रहे, जवन तू बहुत इतना रोब झारत है। हैया काटो ना के गोर निक होत, करिया निक होत है। हमरे लिए ना करिए निक होत है, काहे से करिए मेहरारू जौन है ना, वो इज्जत करे, गोर मेहरारू इज्जत नहीं करे। हाँ, तो पहले काहे ले होता करिया ही से? हाँ, तो अब ना तलाक दे बाद करिए मेहरारू करब, ठीक है, ज्यादा बोला जिन। हाँ। अरे कान जिन खा, नाहीं मारब कनो फाट जाए, चला इज्जत से जहाँ चलता है। अरे पहले हमार बहन, केकर बहन है? भौजी के बहन है। भौजी के बहन है, जाने नहीं भौजी के रहा। हैं? हैं? भौजी के रहा। तै गुंगवा जिन बोल, ठीक बात? ऐसे मार मारब ना ससुर ना, न करिए सोए, न गोरे सोए तार। हैं? घुंघऊ सरऊ एकदम आया, मेहरारू के मेरे डांस देखा है, और वहीं के आया ससुर पंचायत करावे, भाग जा नहीं ते से। ओकर डांटा था ससुर, गवाही है, गवाह है ओकर, ओकर। चल, चल, तै बोले के खिलाफ सारे। हैं? हैं? ई घुंघऊ तोहरी ओर बा? हाँ। जवान का, तुम्हारा जौन खुरपाहू बाटे ना। आवा। आवा ससुर, आज तलाक होए, जितना दहेज दे बाटी, सारा दहेज वापस करबा और 10 साल के सजा कराब तोहाई। ना हम तलाक देब, ओकर बाद ना कहते हम दहेज वापस करब, ना हमका सजा ही होए। हम छुट्टा साँड़े से खुल्ला घूमब और उनका मरबो करब। कैसे तू ना देबा, कैसे मरबा, बतावा? बोल जिन, ठीक बा, बोल जिन। नहीं। मूड हमार खराब होत बा। लाइन से बैठ पहले, लाइन से बैठ। तै के है रे? जज है, जज। बैठ पहले। अरे जज साहब। ससुर बैठा का बोधन करत हा, बैठ। तू सरऊ ज्यादा बोलबा ना, तोका चार मनई बोला, तोहर गणिया कुचवा दे हो जावा, सही, ठीक है? बोल जिन ज्यादा कहते, बे नटई में डाल दे बस हम। मारी रे। Order, order, order. ई का ऑर्डर है? बोले के बाद कटघरे में आके बैठ के बोला। चला ठीक है, आवत है कटघरा में। और अब बुलाओ विरोधी वाले के। विपक्षी पार्टी आवे। जा बहिनी जा, जा। और अच्छो दबू जिन, दबाई लागू बताओ, हम बाटी ए करियो, चुप। चुप रहो। हाँ, चुप ही। हाँ, चल बोल। जज साहब जानते हैं, ये ना रोज रील बनवत हैं चौराहा पे और गाँव बनाइए, छते बनाइए, चारों ओर अपन कमर ऐसे ऐसे हिलाए हिलाए ने सबको दिखाइए। और ये गुंगवा बा, गुंगवा इनके खिलाफ है, बोले इनके ओरी से। जानते हैं, यहू देखत है, अब पूछ ला सबसे। हाँ, तू कुछ बोलबू? जज साहेब, ये झूठ कहत हन। हम चौराहा पे रील नाहीं बनावे जाइत, हम अपने घरे बनाई, दुआरे बनाई थे। ये साफे साफ झूठ बोलत हन। तै टकलाहो का कहे चाहत है? छते, छते बनत हन साहब, छते पर पूरा गाँव दिखावत हन और पूरा पेट और कुल दिखावत हन, छोट छोट कपड़ा पहन के। ससुर लाज ना लगत बोलता है। ए करियुआ, वहाँ हथौड़िए फेंक के मारब, चुप। हाँ, हाँ साहेब, बोला। साहेब, ई हमें आज ही मारे से और यही कपड़ा पर रील बनावत है, आप देख सकत हन, ई छोट कपड़ा बा, कहाँ हमार काव दिखात है? कपड़वा ठीक ही देखात बा। एना की गाड़ू ने खाली मारत है रोज, यही चक्कर में ना खाली रोज नाटक कई हमका खाली मारत है। काहे के मारे टकलावत है? साहेब जानते हैं, ये ना हमसे रोज अपन लुआ, साड़ी, ब्लाउज कुल धोवावत हिन और खाना बनवावत हिन, गोबर पथवावत हिन, सारा काम घरे कुल करावत हिन। बतावा, हमार गलती है कि इनकर गलती है? ससुर, तू काम कर देता है, कट जाता है, हाँ? ए करियुआ, बोले के बात कटघरे में आके बोल बैठ के। साहेब, हम अपने नैहरे नाई काम करे रहे, हमार भाई और भौजाई, हमार कुल बहिन करत रही, एक काम हमका ना के खियही ने, बने के ना खियही। अरे तोहरो जौन फर्ज है ओका करा ना। तू अपन जौन करत है, कलम डोलावत है, तू न्याय रोवा जिन हे माई, रोवा ये बोला कचुआ भाई। चुप रहो। बोलबे, बोलबे, ज्यादा बोलबे, हाँ? साहेब, साहेब देखा। करियुआ कहत मार देबै ससुर, मुड़ो फाट जाए तोहार। अरे का हथौड़ी दे देही त न लेबै करबा। हैं? चुप रह गुंगवा, तै सारे, तहिन मजा ले। कटघरे में आके बोल। साहेब, पहले सुना, वही गुंगवा ने, गुंगवा एकर कुल देख देख मजा ले बा। सारा डांस हुए देखत गुंगवा। करे तै देखे रहे? हाँ। आ कटघरे में बोल। ए, तू तो आवा, आवा। जा, जा, बताओ, बताओ, बताओ ससुर, कहीं का हम बताए थे आज। पहले बैठ बोल, आराम से बोल। जज साहेब, गूंग आए, एकर काउ समझबा, एका हटावा। कुल समझता है नहीं, कुल समझता है, तै जिन बोल जाता। मार देब ससुर, फाट जाए भाई मूड़ सूड़ तोहार। एका कहते जज साहब, हम कहते हैं मार लेब सारे के, बहनी हमरे मारे बाटे। चुप सारे नहीं थे। ए गुंगवा, तै भाग, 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 तो कुछ समझ में नहीं आवत। तै आओ बोल। बोला सरऊ, कब से कूदत हा चारों ओर। बोल जिन कहा था, हम लतिया जब तोहका वहाँ। तै करियुआ ज्यादा बोलता है। जज साहब देखा, हमरे सुरक्षा खतरा में जानते हैं, चार ठे पुलिस लगावा हमरे आगे पीछे। पुलिस ना, सीआईडी लगा जब ससुर हम तोहका। बाहर टकलाहो, चापब कोमा में चला जाओ, शांत मार बैठे रहा। जज साहब, हम अकेले ही, इन्हें कुल चार पाँच मिलियन हमका मार डरी, तू हमारी ओर से बोला ना। अरे तो जब मारी ही तो क्यों नहीं बोले? चुप, कुल मिले चुप। हैं, हैं? ए गुंगमा, वहाँ ससुर मारब सही हो जाबे। हाँ करियो, तै बोल। अरे साला रोज मारत बाटे, तीन बार होई के बहनी हमरे मारे साथ। टकलहवा, ते हमरे सामने गलत करते त कैसे हम मान लेते सही कहीं होबे आगे? हम कहा थे, हमार खून खौलत बाटे, ये जज साहब, अब हम तोहूँ मारे लागब। मूड़ खसका हुआ तो। जज साहब, जज साहब, एका ले जाना, काला पानी, उजरका पानी, कुल पानी सजा दे दे, देश से बाहर कर दे। इनका दे, इनका। चुप सर, ए, ए, टकला। मार, मार सर, मार। बैठ, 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 बैठ। नहीं रे, मार दे सारे, फाट जाए मूड़ सूड़। अगर एमन से उठा, तो यह बेटवा देखत है, मोहनम डाक पलट देब। बोलत जिन जाए एक्को जने। तो हमेशा डांटत रहत हैं। लगबे, लगबे, पीटे वहाँ तो का। ए करियुआ, चुप। काहे के इनका हमेशा डांटत रहत साहेब? उनकर बहिन उनका खालत बा। शांत रहबू कि नाहीं तू? ससुर ज्यादा बोलावत है, मार के कपार फाड़ देबे तहार। जितना दहेज देहे बाटी, सारा दहेज वापस कर दे, और तोहका ना सजा बिना देवा ना मानब ना। हाँ, हाँ। हम एक्को दहेज वापस ना करब, हम कुल बेच के ना दारू पी ले गए ही। ए नतिगाड़ू, काहे के ना वापस करबा हो? चुप रह, बोल जिन। हाँ, मैं रहबे चुप। ज्यादा बोलबे ससुर तो। ऑर्डर, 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 ऑर्डर। ए करियो, बैठ, बैठ। जज साहब, बैठ। जज साहब जानते हैं, हमका जानते हैं, इनकर तलाक करवाई दे, और जानते हैं, और हमका कुछ पैसे वैसे दिवाई दे, हम जाइए दूसर बियाह करे, सर्दी हमरे बहुत लागत, अपन मजा करी। हाँ, जाने दूसर बियाह कइ को कर ले, ये ठोकाई खूब बल। हाँ, वो चुप। ठोकब, वो ठोकब। कुल मिले चुप। आज पी ली नहीं ज्यादा, आज हमरे कुछ समझ में नहीं आवत, रात में जब कानून पढ़ब तो ओकरे बाद अगले पेशी में बताउब तोहका सही के। अरे बाप रे। तब का करे पड़े जज साहब? अगली दाएं आवत जाए, पूरा सबूत के साथ आवत जाए, गवाह लेके आवत जाए। गवाह बा गुंगवा उनकी ओर से बा। अब ओकर कुछ समझाई ना आवत, का बताई तोहका सही हम। चला ठीक, हम साहब अपनी ओर से लेके आउब, हाँ? ठीक बुझा। हाँ। तो तू कौन गवाह लेके आउब? ए, ए, करियुआ। हैं? मार देब साहब, फाट जिए कपार से बाहर। बैठ, बैठ। चल, अब चला, अब जाओ हमसे। हाँ, जा निकल हिये। बाहर हो, जौन करे कोई करे। आवा। चलो बताओ, चला। मर जाई। दीदी, हाँ। दीदी, तू चला घरे, भियान जौन हम ट्रक लेके आवत है, सारा बेड वेड जवन बाटे, सारा सामान लदवा के ले चलब हम। हाँ। अरे तो भैया। दीदी ऐसे कैसे जाइए? जब तलाक होए, फैसला होए तब जाइए, दीदी अपने मन से चली जाइए? फैसला जब होए तब होए, लेकिन आज लिया जाब हम। हाँ, तो बस सर्दी ना बीत जाए तब लेके जाए। ठीक है। सर्दी के हम ठेका ले ससुर, हैं? कौड़ा बार किताब लिया। अब एको सामान फामान देब ना, हम कुल बेच दारू पी लेब। कैसे ना देबा हो, कुल हमार भैये देहे रहे हैं। तू जा, तू जा, तू जा, भियान हम बेच लेब सबेरे। अरे तो कूचू जाबा, बताओ दे। जा, जा, जा। हाँ, जा, तो जा, लौट के हमरे घरे आओ जिन, ठीक बा? हाँ, ना आओ। ए भाई, जा। ए, हाँ। ए, हाँ। तू आ जाए ना जब पेशी रहे, ठीक बाटे? हाँ। ए, भाई, देख बा। चुप, गुंगवा सारे दे भाग, अब सुहागरात देखबे का? चल निकल। हैं? हैं? जा। भौजी हो, अब भियान फिर और रील बनाए होए ना? देखा था, देखा, ये बिगाड़ तुम्हारे बहनी के। ए, बैठ, बैठा दीदी, बैठा तू, बैठा तो हो। चला भौजी, बैठा जल्दी, चला। नहीं मारा। जा, जा, देखी का पावत हो, उन्होंने कुछ खाई ना देंगे। हाँ, कर दे। तू रहा जी। हाँ। भौजी, रील के बनाए जाओ। हाँ, हाँ, बनउबे। हाँ। पेशी में आऊ ना। हाँ, हाँ, रील बना लो। तो मारू तब तो भौजी। अच्छा, जरूर ना, और भौजी चली गई नहीं। अब कैसे बनाई खाबा? तोहरे लगे एको न टिकी, जे आज ते चला जाए मरबई से। चल भाग, भाग, मूड माजी खराब, हटे से हट। खाना वाना कुछ ना बने दे। चल। आ, यहीं रील बनवाई।